ए, हाँ। तू निहुरा तो दी, हम पैंट खोली। अरे यार काका, हम सब दूसरे दोस्त, ये सब करे के पड़ी, समझा कि नहीं? बताई बे। हाँ। अबहीं झाड़े फिरे आ रहे ना दुरिया मा। अच्छा। सौंसे गए ना। हाँ। खूब मोट के मछली दिखान बे। का बात करता? और जैसे उठे वैसे हेराइ गए बे। हैं? हाँ बे। चल दिखाई। चला। हे, हे, वह उठे यहाँ, खूब बुलकी उठे सोचत रहे। हाँ। ये वह हुआँ जहाँ जला नहीं परा है। अच्छा, वह हुआँ का? हाँ, उठे यहाँ। चल। इतनी मोट रही ना। हाँ। हम डराइ गए बे। आओ चल देखी जाए बे। चल महाराज, आज खाए मजा आई बे। चल। कहाँ रही बे? यार, ठिया सौंचे है बे, ऐसे सौंचे करे है। हाँ। वैसे देखान है। अच्छा। और जैसे उठे वैसे हेराइ गए बे। आ इही में कतौ हमका लगा दबकी है। एका ऐसा करा, बांधा जाए, चला उल्टा जाए। चल। ए, हाँ। तू निहुरा तो दी, हम पैंट खोली। अरे यार काका, हम सब दूसरे दोस्त, ये सब करे के पड़ी, समझा कि नहीं? अरे यार, तू निहुरा पंजा उल्चा खाती यार। अच्छा, अच्छा। कानी का सोचे लागत है? चला ठीक। चल जल्दी खोल। जल्दी निहुर यार। अरे अउबा कि हम अकेले ही यहाँ घुसी। सब भाग जइहैं भाई। तू उधर चापा है। हाँ। तू उधर चापा, हम इधर चापा थे। चला ठीक है। कौनी में देखान है यार काका? अरे यार बड़ा दलदल है, चप्पलिया उतारी तो। बहुत जोर गोड़वा धंसत है बे। पता ना सरवा कौन मछली देख ली। अरे ससुरी। पाया? पता नहीं कौन तो मछली देखे बे, ससुरी मिलती नहीं ने। ए, एका पहले बंधा यार। एका बंधा गुलचुआ। तू सारे एक ही मछली खाती, पता नहीं का का करूँगा। अबे मोट के रही बे। आवत ही सारे। रुक, पहले बांधी तो उल्टा जाए बे। ए बुच्चा जी। जाना का? अगर मछली मिली ना बच्चा, हाँ, तो पहले हम ही खाब। अबे ढेर मिली है बे। नहीं, मोटकई वाली हम खाब। मोटकई है ना, यहाँ देखे तो यहाँ खाइए, ठीक बा? बस यार, कब से उलझे रही पनिया सार, कम काहे नहीं होता है यार। ए बे। का बे? ई पनिया काहे कम नहीं होता है बे, कब से उलझा जाता है? घर टूट गया का? घर नहीं बांधने का बे हुआ? सारे फोकट एक घंटा परेशान कर रहा है। अब पानी सारे उधर पूरा पानी चलावता है। चूतिया है का यार? तुम जाके आओ, पहले का बंधा ले, तो उलझी जाए। और कहाँ का बांधे को मुँह? हमें कहाँ जल्दी बांध दे बे? आओ, मशीन ही ना तो जल्दी बांध दे बे। सारी मेहनत बेकार के, एक घंटा से कभी उलझा जाता, लोग पकड़ ले होते। चला अब इतना टाइम नहीं है, चला जाल छाना जाए। चला। नहीं क्या बच्चे, तब पकड़ के मार के चला गया हो जात। तो तुम्हें तो कहा कि चला पहले आवा के दिख रहा। चल लगाओ बे। चल पकड़ बे, इस तरह पकड़, पता ही उल्टा पकड़ थे। कैसे पकड़ी बे? अरे कहूँ मारे नहीं मछली, पता नहीं क्या भगत। पता नहीं सारे। ले, ऐसे पकड़ा, ऐसे एक हाथ नीचे ला, ऐसे खसका। चल। ना। आराम से, आराम से। उठा, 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 उठा। का बे? ई सार का फंसा है? अबे नहीं फंसिस बे, चल। आओ, आओ, आओ। आओ। हाँ, आओ, आओ। और? हाँ, हाँ, जल्दी आओ। उठा, उठा, उठा। अरे यार। का बे, सब मछरिया कहाँ गई बे? हमका लागत पमर गए। सब लागत दूसरे सेट हो गई, फंसत नहीं है को। पता नहीं यार, हमारा तो जिंदगी ऐसन झंड रही का। ये जिंदगी में साला मनी पता नहीं का का फंसाए बैठा है सारे ही हैं। हमसे दूसरे ठी मछली ना फंसती है। सही कहा था यार। जबकि दोनों जने मिल के फंसावत हा, तब ही हाल यह है। एक दिन और देख ले, नहीं जानता है। जैसे तू आया सौंचे, फिर सौंचा, देखी हम कैसे, कहाँ सौंचा है, चल हमका दे, हम बतावा हुआ तेरा, देखे फिर ओकरा बताओ कहाँ गए। चला, चल, एक हमारा दिखावा तब। चल। या, एमा लगा, एमा खुशी होई बे। चल। बोल के दिया। उठाई। उठा, उठा। का हवे? काटिस बे लागत है। अरे कांटा होई बे। चल, चल, लगा, लगा, हमका लागत है। चल, चल, था। आई है एक ठे। यार। का बे, इतनी बड़ी मछरी? कहाँ बे? देख यार। अरे यार, सारे लहसुने बराबर मछरी है ई तो। सारा दिन बेकार गया यार। एक काम करा। का? साधु हमका दिखावा कैसे देखे है। चला। हाँ। चला, साधु आवा पहले भीतर। वो झाड़े फिर क्या है ना? हाँ। हदे ऐसे गए हैं, हाँ। एक लात या ठाई रखे हैं, हाँ। एक लात ठाई। हाँ। ओकर बाद जैसे जैसे सौंचे करे ना। हाँ। ए, बता, हाँ बे, हाँ बे, तो खान बे। पकड़, पकड़। चल तो ओकर हिसाब में कैसे बे? चुप, जा दिया, जा दिया। नहीं, दिखा दिया, दिखा दिया। चल, चल, ओकर से तो छाप है, कैसे हम? चल। कहाँ गए बे? ये तो रही यार। अरे पकड़िन बे। पकड़ ले बे। हाँ, उठा और मोटी है बे तो। हाँ बे, इतनी मोटी मरो है। उधर निकाल। अरे सारे, कुल मिला के जिंदगी झंडे है। जिंदगी भर ना है, तुझसे एको मछरी फंसी ना हमसे। कबो मछली मारे है? नहीं बे। तो का बच्चे हाथ में मोरा खाए चला आवत है? तुम्हें तो कहा चला हमका मोट के दिखानी है, हम कहीं ना का। का दिखान नहीं तो कभी? दिखान तो मिलिस। चला। सारे मछरी होई तो मिली ना। तनी सान का का देख जाती, कहीं मछरी नहीं आए। सारा दिन बेकार के नहीं सारी।